Hey guys, welcome back to my channel Rupali Dubey Official। और आप सब कैसे हैं? I hope सब ठीक होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। सो फ्रेंड, मैं आज फिर से आप लोगों से मिल रही हूँ एक नए गाने के साथ। ये गाना जो है, ये अवसानी माई का गीत है और बहुत ही प्यारा गीत है। आप लोग प्लीज़ इसे ज़रूर सुनिए और बताइए, कमेंट ज़रूर करिएगा सुनने के बाद। अवसानी माई में सच में इतनी ज़्यादा शक्ति है उनके अंदर, बहुत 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 ज़्यादा शक्ति है उनके अंदर। अगर आप लोग उनसे कुछ मांगेंगे तो आपको ज़रूर मिलेगा। सच में बहुत ज़्यादा शक्तिशाली हैं अवसानी मैया। हमारे यहाँ हर गुरुवार को होता है अवसानी माई का पूजा, किसी ना किसी के घर पे ज़रूर होता है हर गुरुवार को। तो सच में इनका गाना जितना रहता है, मुझे बहुत ही इनकी कहानी, इनके गाने मुझे बहुत ही अच्छे लगते हैं। तो ठीक है, फिर आप लोग ये गाना सुनिए और कमेंट ज़रूर करिएगा कि ये गाना कैसा लगा आप लोगों को। तो ठीक है, फिर मैं स्टार्ट करती हूँ। प्लीज़ आप लोग कमेंट ज़रूर करिएगा। तो ठीक है, सुनिए और बताइए। तू त हऊ बड़ी दानी अवसानी मैया, तू त हऊ बड़ी दानी अवसानी मैया। सबके त दीहू मैया मांग के सेनुरवा, सबके त दीहू मैया मांग के सेनुरवा। हमके दा तब जानी अवसानी मैया, हमके दा तब जानी अवसानी मैया। तू त हऊ बड़ी दानी अवसानी मैया, तू त हऊ बड़ी दानी अवसानी मैया। सबके त दीहू मैया गोदी में ललनवा, सबके त दीहू मैया गोदी में ललनवा। हमके दा तब जानी अवसानी मैया, हमके दा तब जानी अवसानी मैया। तू त हऊ बड़ी दानी अवसानी मैया। सबके त दीहू मैया भैया से भतीजवा, सबके त दीहू मैया भैया से भतीजवा। हमके दा तब जानी अवसानी मैया, हमके दा तब जानी अवसानी मैया। तू त हऊ बड़ी दानी अवसानी मैया, तू त हऊ बड़ी दानी अवसानी मैया। तो फ्रेंड, हमारा गाना कैसा लगा आप लोग प्लीज़ कमेंट ज़रूर करना, कमेंट करना मत भूलना। और कमेंट में जय अवसानी मैया ज़रूर लिखना आप लोग, जितने लोग सुनेंगे सब लोग जय अवसानी मैया ज़रूर लिखना। तो ठीक है, फिर मैं ये वाली वीडियो एंड करती। और हाँ, किसके किसके घर ये पूजा होती है वो भी कमेंट करें कि कहाँ कहाँ ये पूजा कहाँ कहाँ होती है, कहाँ कहाँ नहीं होती है। प्लीज़ ये आप लोग ये ज़रूर बताना। तो फिर ठीक है। और हाँ, जो लोग मेरे चैनल पे नए हैं, वो लोग प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक, शेयर, कमेंट करें। हमारी वीडियो कैसी लगती है प्लीज़ ज़रूर बताएं। तो ठीक है, फिर मैं ये वाली वीडियो अब यहीं पे एंड करती हूँ। अब मिलूँगी कल नेक्स्ट गाने में, एक नए गाने के साथ, नए वीडियो में। तो ठीक है, तब तक के लिए टाटा, बाय बाय, राम राम।